होली खेलब रंग मारी, बलम पिचकारी ले आई द्या। ओ होली खेलब रंग मारी, बलम पिचकारी ले आई द्या। ओ पहिली होली देवर संग खेलब, पहिली होली देवर संग खेलब। ओ तिरछी नयन रस मारी, बलम पिचकारी ले आई द्या। हो तिरछी नयन रस मारी, बलम पिचकारी ले आई द्या। एतना जरि मरि के बहिनी कंडी पाथित है, आ तबकी साल हमार तीन भिटहुर, तीन भिटहुर आगि लगाइ देहे रहे निभौर काटे। अबकी बहिनी ये एक भिटहुर कैसो कैसो हम पाथि पाए है। जनबे करत हू, न निहुर पाई, ढंग से न बैठ पाई, देही के बहिनी ऊ हई हम, काव कहत हैं ओका? अरे उहे जौन कहत हैं, देही के काव हई वही। देही के बहिनी बहुत भारी है जानू, यही बिना कंडी उपरी हम पाथि वाथि नाय पाई ढंग से, पाथत पाथत हमार जान ला कुल गति होइ जात है। मुला अबकी हम कहेन कि अबकी हम आपन भिटहुर पूरा दिन रखाउब, देखी त के लइके जात हमार भिटहुर। और जौ केहू के पकड़ी पाएन त यही धई के मुरेर देब, चाहे जवन होए, एका जान ले। हाँ? ई नाय कि कंडी उपरी नाय, न तो मांगी जांच लिए। आ का हम नहकारब बहिनी, तुरंतई देबे। कौनो चीज रहत हम नहकारी त नाय जानू, लेकिन मंगिहे जचिहे ना। मंगिहे जचिहे, दुई चार ठी मनई दे, अबस पूरा भिटहुरे आपन उठाई ले जइहे सब अपनी अपनी ओसरी पारी। मुला बहिनी कहूँ जगहिये नाय देखात बा, लुकाबे कहाँ करी हम? कहाँ जाई? कहूँ बहिनी जगह नाय देखात बा, कौनी ओरी कहाँ बैठ के रखाई? यह मन कहत बा यही भिटहुरो के बिचवा मा हलिके बैठ जाई बहिनी, और केहू देखि न पाए हमका कि कहाँ लुकान बैठी है। तब जे आए तब बताउब। बहिनी हमार मना कहत बा ई भिटहुरो में चढ़ के बैठ जाई हम। अब बहिनी बैठ तो गए चढ़ के, मुला अबहीं केहू देखात नाय न कौनी ओरी से। काव करबे करी इतनी देर से बैठी के? बहिनी लागत बा कि कौनो आवत है कंडी चोरावे हमार। आवे दा, आवे दा, निभोरन काटन के आज बताइत है हम। बहिनी हमरे तो औंहाई लागे लाग जरे जाए बैठे बैठे। लागत बा सही में केहू ना आया, बहिनी फुरे कहत हई। अब बहिनी मन कहत बा तब तक का नींद मारी लेई हम। हाँ, जब तक जे आए तब तक हम जाग जाबे। ए प्रधान भइया, हम तौ कहत हई, एक ठी भिटहुर मिला बा, यही में से जेतना कंडी उपरी चोरावे के हुए, चोराई लिया जाओ, सब जने निकाल लिया जाओ और चली के बढ़िया होलिका दहन करा जाए। हम काव कहत हई, छेदी काका हो, अपने सबके एक आध दुई झउआ से तो काम होए ना, यही ताई यही लिए कहत हई कि यही भिटहुरवा पे लाए के लकड़ी कंडी जौन हुए कुल गांज दा, बढ़िया तोप ढाँक के और जौन बाटे यही में होलिका जलाई देवा जाए अपने सबही। हाँ, ना तो कहाँ लकड़ी कंडी ले ले ढोए ढोए सब चलत जाबा। काहे से टाइम होई गवा बा, टाइम बा ना ज्यादा। होलिका दहन के मुहूर्त जौन बा उ चालू होई चुका बा। ई कहत हई भइया, हमार बात मानी ला, और ना तो अबे कंडी वंडी लेके चलबा और केहू देख ताक ले तो बहुत लफड़ा होई जाए। हाँ भइया, बतिया तो सही कहत हया। हरसलिया जहाँ होलिकवा जलाई जात रहा है गढ़वा किनरवा, हुआँ तो देखत हई जगहिया ना आए ना। सब मान आपन घर दुआर वहीं बनाई लिए बाटे, छान छप्पर धई के कहाँ होलिका जलाई जाए। यही लिए कहत हई ई जगहिया बहुत ठीक बा होलिका जलावे के ताई। कि होलिका दहन के करे? हमार मना कहत बा हमहिन कई देई। तू कैसे करबा हो निरहू भइया? अबकी हम होलिका दहन करब। अच्छा, अच्छा, ठीक बा, जेके मन कहे ऊ करे होलिका दहन। पहिले जा लकड़िया कंडवा लाए के गाजत जा बा सब जने। चला होलिका माई जल गई, बोला होलिका माई की। जा सब आपन आपन जौन बल्ला वल्ला लाए बा, कुल होलिका माई में डाल देत जा। हे होलिका माई, हमार नैहर ससुरार कुल ऐसे आबाद के रहू भगवती, और का चाही? चार दिन का जिंदगी बा महतारी, सबका हंसी खुशी से राखियो भगवती। हे होलिका महारानी, हमरो नैहर सासुर कुल ऐसे आबाद के रहू भगवती माई, सब ऐसे हंसत खेलत सबका जिंदगी पार हो जाए, कौनो चीज का कमी न होए पावे भगवती। हाँ, नाहीं तो चार दिन के जिंदगी बा, कब पता कब के का का होई जाए। होलिका माई सबका अच्छे अच्छे राखे रहा भगवती। ऐसे आज पूरा दिन रंग बरसे, वैसे सबके जिंदगी में हमेशा रंग बरसाऊ भगवती माई। जिंदगी भर महारानी रंग बिरंगी बनाए रहू पूरे जीवन। अब बुढ़ापे में और का चाही, नाती पोता, बेटवा पतोह, नैहर सासुर सब सुखी रहे बस। अरे दादा रे दादा, जैसे लागत बा हमरे भिटौरो में आगी बरत बा का। अरे राम रे, बड़ी जोरिया जोर जोर लपकी लागत बा हमरे, का करबे करी? अरे राम रे, अरे मोरी मैया हो, अरे दादा के बचाओ हमका, अरे कुल मिला हमका फूंक देत है, अरे राम हो। अरे प्रधान काका, ई तो लागत बा चमत्कार होई गए, साक्षात होलिका माई दर्शन दे दी अपने सबका, तो जिंदगी सफल होई गए अपने सबका। अरे हम बड़की जिज्जी होई, बड़की जिज्जी। अरे बचा रे ललकी दखिनाही, इन्ने हमका फूंक देनी बउर काटे। अरे राम रे, जिंदा फूंक दे आज। अरे कद्दू बप्पा हमका बचाए ल्या, ना हम जर के स्वाहा होई जाबे, ही माँ रखिया ना पउबा हमार, हड्डी गड्डी कुल जर जाए हमार। मोटका भैंसिया गदहिया, इहिया काव करती रहू है? आय? तुहे के कहे रहा भिटौरा में घुसर के बैठे का? बड़काऊ कुछ करा, अरे बड़की जिज्जी के बचा ले, ना मर जाइए आज राम। कद्दू बप्पा हमका बचाई ल्या, अब हम मरे ना चाहित। अरे हमारे ना अपन भिटौरा रखावे, कौन जगहिया ना आई रही, हम सोचे नहीं भिटौरा तब तक बैठ के आराम कर ले। सोतात सोतात हमार अँखिया झपी के, कब हम जानी न पाएन, सोए लागेन। हमका का मालूम रहा, सब जने आए कि यही मेरे भिटौरा में होलिका फूंक दे जावा। आ मोटका भैंसिया, तू का हम भिटौर रखावे ताई कहे रहेन है, ई नाई कहे रहेन भिटौरा में घुसर के बैठी जा तू। ठीक बा, ठीक बा, हमार हाथ पकड़ के लप से कूद आवा, चला बच जाबू।